हाँ, अरे मोरी मैया, हाँ, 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 अरे राम हो, जियरा अबहीं तक धकर धकर करत बा। हाँ, अरे राम हो, भगवान के शुक्र रहा जवन बचि गएन, नाहीं सार, आज तो हमें मारी लइगा रहा, सार गिराए लइगा रहा। अरे चुलबुला के बप्पा, गोलिया अंदर तो ना घुसर गई बा? अरे नाही रे चुलबुला के माई, गोलिया नाही घुसरी। अरे, वर्दिया के नीचवा बुलेट प्रूफ जैकेटिया जवन पहिरे रहेन, वही से बच गएन। नहीं तो आज सार हमें गिराए लइगा रहा। अरे जीजा, कवन रहा सार, जवन तोहरे ऊपर गोली चलावे के हिम्मत किस? कवन रहा, देखे नाय? अरे साढ़ू, देखि नाय पाएन सारे के मुँहा, मुँहा सार कपड़ा लपेटे रहा करिया करिया, चीन्ह नाय पाएन सार कवन रहा। अरे मोरी मैया, सारे बावन दुश्मन है हमार, पता नाय कवन रहा सार। अरे मोरी मैया, अतना दूर गए जंगले में खजाना हेरे हमार जीजा, अब पता नाय कवन हैया काटा, कवन दुश्मन हमरे जीजा के ऊपर गोली दाग दिस। का बताई, पता नाय कवन सार दुश्मन रहा। एक दाएं सारे देख ले होइत मुँहा बस, पहचान भी लगा होत बस, वका सारे हम दाग दियत सोझे। हमें तो कुछ डाउट होत बा, वो बुढ़ावा का सुखवा के ऊपर सारे का। हाँ, उन्होंने सारे हमें बुलाए रहे जंगले में। हमें लागत बा एकरे पीछे वही छेदिया सुखवा सारे कौनो है साजिश। सुनसान जंगले में अकेले बलाए सारे हमें मरवावे के प्लान बनाए रहे, हमें लागत है। अरे नाही चुलबुला के बप्पा, ऐसा ना कहा। अरे छेदी काका, सुखे भैया तो तुहे खजाना हेरे ताईं बलाए रहे, खजनवा मिलि गा रहा जवन जंगलवा में। आ छेदी काका, सुखे भैया आपन दुश्मन थोरा हुए, वही थोरा तोहरे ऊपर गोली चलवइहैं। अरे कौनो दूसरन मनई काम आ, जवन हैया काटे दुश्मनी निकाले बा तोहरे साथे। अरे चुलबुला के माई, ये सब जलन या जलन। जब से दरोगा के वर्दी पाए हई और रुपया कमात हई हचक के, रुपया भर भर बोरिया में आवत बा घरे में, तब से सारे गउँवा वाले सब जरत है अपई देख के। धत तेरी के, आज त बनवरिया सार बच गा। अरे छेदी काका, ई सार झुन्नी ललवा पता ना कैसे गोली दागिस, सार निसनवा ना लगाए पाइस ठीक से, बच गए बनवारी। अरे उ सार झुन्नी ललवा बूढ़ पुरनिया मनई सार बंदूक पकड़े होए, कांपे लाग होए हथवे सारे के, एह सार निसनवा चूक गवा कुली। का बताई, अब तो बड़ी जहमती भय। हाँ हो छेदी काका, अपने सब बलायो रहन बनवारी का। अब बनवारी का सोचिहैं अपने सबके बारे में? सोचिहैं यह कि अपने सब बलाए के उनका दगुआवा गवा गा, अपने सब दुश्मनी निखारा गवा गा। हाँ बे सुखवा, बनवरिया सार तो यह सोचते होई। तब का करा जाए छेदी काका, सार गुस्सा के अपने सबका ना दाग दिए। चल चल, बनवरिया घरा सारे का हाल चाल ले आवा जाए। तो ओके मेहररुआ और सढ़वाइनिया ले गई घिर्राए के सारे का, वही घरे होई। हाँ चला छेदी काका, कौनी खान तेल वेल लगाए के अपने सब बचा जाए, नहीं सार अपने सबका ऊपर डाउट करे। हाँ हाँ, चल चली। अरे ठीक अहा हो बनवारी बेटवा? ओ तोहरी ऐसी का तैसी। अरे हियाँ देखे आया हा कि बनवारी पांड़े जिंदा है कि मरि गए? अरे तन्हने, तन्हने हमें मरवाए प्लान बनाए रहे ना? सारे जौन खजाना फजाना के बात करत रहे, वो सारे झूठे मूठ के रहा ना? अरे नाही बनवारी बेटवा, खजाना एकदम सही है रहा, हमरे सब खुदे अपने आँखी से देखे रहन। तो सारे कहाँ बा खजनवा? हैं, कहाँ बा खजनवा? अरे बनवारी बेटवा, खजनवा तो कुल सारे डकैतवा लूट ही लई गए। हाँ, और वनही डकैतवा तोहरे ऊपर गोलियां चलाए रहे। हमें लागत है खजनवा के बारे में डकैतवन का साले के पता चलि गा। उन्होंने सारे आए रहे, आए खजनवा लूटे। अपने सबका देख के गोली चलाए दिहिन सारे। हाँ हो भैया, बदिया में हमरे सब जाके देखा गा, तहो खजाना वजाना कुछ नाहीं रहा, सब सारे खोद के लूट लई गए। अरे सारे, अक्कौ किलो सोना चांदी नाय बचा? ठीक के हेरा सारे तोन्हन की नाय? अरे मटिया उटिया में हरी भरी देख लिए करा सारे, अगर एक्का 2 किलो सोना मिल जात तो सारी जिंदगी बन जात अपने सबका। अरे बेटवा, माटी साटी सब देखा गा, सारे कहूँ नाय रहा, एक तिनका नाय हुआ बचा। अब सारे डकैतवा साफ कई दिहिन। अरे मोरी मैया, खजाना हाथ से चला गा। ए जीजा, एनहन सारे नौटंकी करत हैं, हमें लागत बा। खजाना फजाना के बात वैसे झूठ मूठ के है। जा आदेश दिया अब्बे, एनहन का सारेन का लई जा थाना, अब्बे दो चार बिया तो जो पड़े पिछवाड़े पर अब्बे सब उगल देइहैं सारे। खजाना के बारे में रहा कि नाय? अरे नाही साढ़ू, सही कहत हई, हमरे सब खजाना पूरा ही रहा। हाँ साढ़ू, हम अपने मेहरारू कसम खात हई, खजाना पूरा हमरे सब देखे रहन, वही तो बनवारी भैया के बुलाए रहन। हाँ बनवारी बेटवा, सही कहत हई, हमरे सब झूठ थोरो बोला जाए तोसे। अरे तोसे हमरे सबके दुश्मनी थोरो बा कौनो। दोनों साले झूठ बोल रहे हैं, सरासर झूठ साले बोल रहे हैं। अरे नहीं साढ़ू, इन्हन के मुँह देख के लागत है सारे इन्हन सच बोलत है। ए बनवारी पांड़े! अरे हो देखा, ई तो सार बैंक मैनेजरवा आवत बा। अरे मोरी मैया, 5 लाख के लोन लेहे रहे, वही ताईं भैया आवत बा सार। ए, सुन लिया जा सब जने ध्यान से, केहू कुछ बताया ना। अबे सारा मैनेजरवा तो कह दिया बनवारी पांड़े मरि गए। ए, कहाँ है बनवारी पांड़े, कहाँ है? अरे बनवारी पांड़े, ए बनवारी पांड़े, उठो, उठो। अरे बनवारी पांड़े कैसे ऐसे मर जाएगा? अभी तो ये 5 लाख का लोन लिया है बैंक से, ये अभी तो साला लोन भी नहीं चुकाया है, कैसे मर सकता है इतना जल्दी? अरे भगवान, ये सब क्या हो गया? अरे मोरी मैया हो, 5 लाख का लोन दिया था इसको, अब तो मेरी नौकरी भी चली जाएगी, लोनवा नहीं मिलेगा तो बैंक वाले तो मुझे धक्का मार के भगा देंगे। अरे मोरी मैया, ऐसे मरी गई बनवरिया। अरे साहब, सबका एक दिन मरहिन का बा। बनवारी के टाइम पूरा होइ गा रहा तो भगवान उठाए लिहिन इनका। अरे तो कम से कम मेरा लोन तो भर देना था इसको, उसके बाद मरता है बनवरिया। ए सारे मैनेजरवा एकदम बकलोल है इसका त। सारे केहू के पता थोड़ा रहत कि ऊ कब मरे वाला बा। रहू जैसे यमराज हुआँ से पहिले मैसेज भेज देइहैं कि हम तुहें मारे आवत है, तैयार रहा। भाग सारे हियाँ से, जौन लोन फोन रहा सब माफ होइ जाए बनवारी के। अरे रे बनवारिया, सारे हमार लोनवा के रुपयवा लइके मरि गइस। अरे मोरी भैया, रुपयवा चली गई, अब हम नौकरिया चली जाए। अरे मोरी भैया। अरे मैनेजर, जा साले अपने घर पे रो, यहाँ पे क्या रो रहा है? अरे अब कौने घरे जाई, नौकरी चली जाए हमार तो हमार मेहररुआ हमें घर से निकाल दे, घर में घुसराई ना दे। अरे भाई भैया, भैया रे भैया, हम तो लुट गयन, बर्बाद होइ गयन। सारी तो जवन मेल कुकुरवा खान रोत बा। अरे भागा हो मैनेजर साहब, वा तोहार मेहररुआ आवत पे बेलना लइके। हमार मेहररुआ आवत पे बेलना लइके, अरे भाई हो भागा, अरे भागा ना तो हमें मार डराए। भागा हो मैनेजर, वह आइ गए। अरे मोरी भाई भागा। हाँ, गवा सार, गवा। हाँ, उठा दी जाए अब।